ला, पनिया पियावा। का रे। तू तो गए परदेस बलम जी, कहि गे पुर हरिद्वार। ससुरे के तकरार न सहबै, पड़ीला तोहरे पाँव। हे बलम जी, अब न रहबै तोहरे गाँव। हे बलम जी, अब न रहबै तोहरे गाँव। का हो बलम जी, बहुत ठाने हा, कहूँ जात हा का? अरे जाब कहाँ, सजे धजे तय हा, सब बतावत हमका है। जाए का है ससुरारी, और तोरे वही छोटका भाई कहूँ जइहें लड़की उड़की देखै, समझे? वही फोन करे रहेन तबहिन जाबै। अब का रे, बिना मतलब के त कैसे कपड़वा सब धोए फैलाए देहे हा, जौन साफ साफ कपड़ा रहा ओका सब धोए फैलाए देहे हा, ई गंदवा पहिरे ही पहिर जाई हम ऐसे। तो का करी, जब देखा तब गंधुआ गंधुआ हियाँ हुआँ फेंके, और का करी, धोई ना, यही खातिर हमका लाए ना। यही खातिर न लाए ही तो, अरे 3-4 लाख रुपया बर्बाद करे है, इतने में तो न जानी कितना वॉशिंग मशीन लाए खड़ी कइ देहे होई। ई कैसे व्यवस्था के साथ चली है सब? एसडीएम बने जात का कापी किताब लइके? एसडीएम जब बनवा के नहीं बनवा, अब एसडीएम बनवा जाता। करवा चौथ है, हमका चलते हुआ सामान खरीदा, समझा ना? खाली काम करवा खातिर लाया है। अरे त करवा चौथ बहिने यहाँ अबे 4-5 दिन बचा बा, बहिने एका लइके पहुँच गया है खर्रा लइके। हमका नहीं पता, हमका तो खरीदा बस सामान। ई भक रहाई दे, तो सब अपन जुगाड़ खाली लगावत बस। ना मनाव की जाए दे। अरे तोहरे लंबी उमर खातिर मनावत है, समझा? लंबी उमर, बहुत लंबी उमर कराए दे यहाँ की। खाली अपन ही साड़ी नई हमका चाही, मंगलसूत्र नवा चाही, बाली नई चाही, यही सब करावे बरे भूखी रहा तो हमका बतावत है। हाँ, एक दिन भूखी रह लेबू, 364 दिन लगाए आ घेघा के एकदम कल्लू के कल्लू ही चुका है, कल्लू ही घटा है। कल्लू करेजा से पूछा कल्लू का हाल यह है। कल्लू करेजा से का पूछी? शादी से पहले कल्लू बहुत बड़ा बड़ा सपना दिखाए रहे ने कि चला तुका रानी बनाई के रखा, अभी कर, अबू कर, एक साड़ी दे हम तुका, कल्लू के करेजा फाटा जाता है। साड़ी, साड़ी है तो इतनी साड़ी मनाए ले कौनो, चाहे जौन पहिर के ठीक मनाए ले। हमका नहीं चाहिए बस, हमका नहीं चाहिए बस। हमें तो सामान खरीदा हमार। चल अच्छा, लाओ, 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 नोट कराओ। हाँ। तोका का का चाहिए? लिखा। चल बताओ फटाफट। हाँ, लिखा फटाफट। हाँ, लिखाओ। पेनिये कहाँ बहाए दे रे? रुका, रुका, तुमको कुछ ना मिली। या वाला, लिखा। ना मिले तो सही है यार। मिल के खराब होगी सब। चल बताओ। साड़ी 2000 वाली, मारून कलर। अरे तो साड़ी मिली रही ना बे तोरे नैहरवा से। पहिन के वही का के बनाए लेना, पैसा कमाए तो समझा का? ओका हम पहिन के नैहरे चली गए, ओका हम ना पहिनब। नवा, नवा, नवा लागल। नहीं, नहीं, एक चक्कर में हम चला जाए बेड़ के बराती। तो मारून, मारून कलर चाही? हाँ, हाँ, मारून कलर। भोजपुरिया गाना सुन लेबू तो खाली मारूने कलर मंगबू। चल, दूसर का बताओ। मंगलसूत्र। मंगल। सोनार की ऑर्डर दे दिया है। अरे तो सोनार की ऑर्डर दे हाथ ना, तो अपन जाए ले आए कि हमका बताओ जरूरी है मंगलसूत्र ऑर्डर किए, ऑर्डर दे है। तो पैसा तू ही लेबा ना? आवा भौजाई। हाँ भैया, भैया। नहीं, नहीं, संझा हो, सुबह रहे, लड़ते रहा था। कि भौजी के मलहम पहले इनका देख ले। चला, बतावा। तोका वही कहती है, जगहिया मिली है, ये कहती है, इतनी जगह पर लेके इतने बैठ सकता है भाई। अरे, टूट है सोर दौनिया, बरे कोनो आके बैठ गए। चुपचाप उठिया भाई, हमें चप्पल के उठा लेना भाई, तोर बरवा बिन लिए भाई। तोहरे संग के घुसी रहा का? हमार छोट मोट देवर आ बैठ गया है तो डांटा तो होगा। उठिया हो, ये कहती है, बैठ जाता भाई। राय दे भौजी, नहीं तो इनके हरदम गुस्से सवार रहा था। का करबे, इनके तो संग के घुसी रहा था हमेशा। चल बताओ, आगे सामान बताओ ते। झुमका, चूड़ी। का रे, चूड़ी तो ले आए रहे, का होई चूड़िया? परतिया में जब तोका हुरे रहे, टूट नहीं गए? यही गौना सामना पूरा बताए दे, अंदर बाहर के हाल। के सामना बताओ, जरूरी है? गाँव के ही ने, गाँव के ही ने, घरे के ही ने। अरे तो ई लेस दे पूरे गौना में की ससुर मेहर गुल्लम बा, सार मेहरारू खाते मार खाता। का हुआ, नहीं लावत आका सामान भौजी? नहीं, नहीं, इनके। एक काम करते, तो ही ले देते भाई। लिख दिया? हाँ, तो लिखाओ, चल बताओ ना अगवा। पायल। पायल, छागल, सब, ई सब इतना सामान, और का है? माथ बेंदी। अरे तो माथ बेंदी तो मिली रही ना, पूरा गहनवा लेबे नवा। तो नवा नवा हमें लागा था, तुमको कुछ पता बा है? अरे तो एक काम करी ना, हम नई मेहरारू लाई ली। हाँ, जा ला ला, हम कह दे पुलिस के, जा लावा जा। ए, ई पुलिस पे लागत का देत है। चल बोल, बोल, होई के मजाक करत रहे। माथ बेंदी हुई गई। टिकुली, वो लंबी वाली। लंबी गोल हमका नहीं पता है, टिकुली ले आओ खाली बस। चल। काजल। काजल के? दीनानाथ के बिटिया का? तू हमसे मजाक ना करे, समझा ना? हम मजाक नहीं करते, तो उधर लिखा होता ना काजल। चल बताओ आगे। बाली, लिपस्टिक और सेनुर। भौजी, कंगनो मंगाइ ला, कंगनो। हाँ, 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 बहुत सही, तू याद दिवा दे। हाँ, भूल गए का करी, याद दिवा दे तो। ये अब तू नहीं रहत रहा, जौन भौजी घटत बढ़त रहा, हमहिन लावत रहे। हाँ तो ठीक है, लाए रहा भाई, तोहरा कबो बियाहवा होई, दूसर केहू लाई तो समझ में आई। चल लेते बता फटाफट। केला बढ़िया वाला, मोटकवा, चिकन वाला एकदम। अरे तो केला केला होत, फल होत, ओमा चिकन मोट का? तू ज्यादा पातर पातर छीमी उठा लावत है, पैसा उतना लागत है ना। पतरकई छीमी 30 रुपये मिलत है। और मोटकई? मोटकई 60 में। हाँ, ये समस्या है। हमका 60 वाली पसंद है। अरे चल आगे बताओ। सेब, सेब लाया नीक वाला, जौन 150 रुपया किलो मिला है। ओमा स्टिकर लगा रहा है, कश्मीर वाला। चल और? मौसम्बी 1 किलो। अरे तो 1 किलो मौसम्बी का होई, हैं? अरे चढ़ावे का है तो एक ठी चढ़ाए दे ना, भगवान सब समझ जइहें। ना, 1 किलो लागा था, हरदई भूलिन जाता तू। अरे भरदाई के लइ लेहे है, जब ताई बिचवान देही मनिहे का है, मौसम्बी 1 किलो। अब करे चलनिया तो भूल गए। चलनिया अटवा नहीं चलित का? वही में से देख लेबे। मतलब चलनी नहीं ना चाहिए। नहीं, ओके जरूरत नहीं ना है। ए भौजी, ए, हाँ, हाँ। काजू बदमा भूल जाती है। ए, हमार कौनो इज्जतिये नहीं ना। तू यही करे आया, हाँ, सारे। काहे मार रहा हो? छोट देवर आता है। छुई लिस तो का भा? अरे छुई लिस तो का भा? पूरा लाली लिपस्टिक सब सिंगार पे हम पैसा खर्चा करते हैं, पूरा हमार लागत है। छुई ई सार। तू कबो ना सुधरबे। अरे तो हमार का ना सुधार, ते अपना के देख, अपना का। मनसेधू सामने बैठा है, दूसर के छुअत है। जा बे, जा, हमरे नइहरे। हाँ, ले, हाँ, ले। जा, करवा चौथ बाद आए जाने। हाँ, ले। हाँ, हाँ, हम जानत हई। हम चली जाई नइहरे, तू जा दीनानाथ की बिटिया काजल के साथे करवा चौथ मनावा, है ना? करवा चौथ व्रत नहीं रखत दीनानाथ की बिटिया, खाली तीजा के रखत। तू कबो ना सुधरबे। तोरे घर में कोनो काम नहीं का भाई? तोहार दोनों जने के चिल्लाहट सुने तो बेर हम चला आए हैं। अरे यार, चिल्लाहट हमार दो जने में होती है यार, तू उसे काली देखा यार, तू अपन काम करता ना। हमार मेहरारू मनसेधू के, हम अपन दुनिया निपट ले। अब करे तो कहीं समझो मारे उन्हें, हाँ, घर में चलते सब बातें ना। तू तो वहीं घर में जाता, हाँ? तू सामान लिखा बस फटाफट, जल्दी जल्दी हमार। चल बोल, हाँ, होई तो का है इतना सामान? अरे भौजी, करे। पेड़वा नहीं लिखिन। हाँ, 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 पेड़ा लिखा, पेड़ा। मिला साथ वकील में कबो। पेड़ा आधा किलो, और का? बस, बस, हो गया। अब करे, जौन मेन सामान पूजवा के हको तो लिखाए नहीं ना, जौन परैया होत है, सरैया। ई सब पुरनका ही रखी तो है, का करबे पैसा खर्चा कर दे फालतू का? अरे ते हमा जौने तनिक खर्चा लागत ओका बताओ तो पुरान रखा है, जौने मेन मेन सामाने खर्चा रहा ओका नहीं बताए कि पुरान लागी। तू जनता नहीं, हम तोहार बहुत इज्जत करी थी, तू कैसे कैसे कमात हमका मालूम है। अरे अब चल, इतना ज्यादा इज्जत न दे, आत्मसम्मान खोए बियाह करी, चल जा। हमार कल सामान आ जाए चाहिए सब। हाँ, हाँ, जा। और कपड़वा देख झुरान होए तो ही लगा रे, चला जाई तोरे भैया की। हाँ, हाँ। भर चाहे जहाँ रहियो हमार पिया। ए, चिंटू, अरे हियाँ भैया सुन तो। बस बाबू, तू कहाँ दबंग वाला चश्मा लगा ले यार? अरे, दबंग वाला चश्मा नहीं, हमार चश्मा है ना। अब कहाँ चश्मा हटाई, हमार चश्मा हटाए। अरे, तब ये हमार चश्मा ना वा? यार बुढ़वा वाला हटाई चश्मा, हमारी से लंदन के हटाई चश्मा। अरे वो भैया, हम तो सोचे बहुत नीक लागत है, आपकी मस्त चश्मा बनवा के ले आया है, पैसा वैसा सूल है, तब तुहार चश्मा या लगावे में बड़ा नीक लागे, हम लगा लेन खचुआ धरा रहा, जा हमार लिए आवत अब। ले अब, तब भाई कहे कहे अंधेर अंधेर दिखात रहा सरवा। ए, अब गड़बड़ा गया है, अब की पैसा जब पेंशन वेंशन आवे ना, तब की दे दी पैसा, जा दूसर बनवा ले, अपने नहीं बनवा ले, से तू अपन ले हा। ठीक है। नीक के, हाँ तब। अब कल का कहता है, कल हमार सामान ना आना, हमके हाथ गोड़ हम तोड़ के भूसा कर देबे। बाबू बैठा है का? बाबू बैठा है का? ही ही करते, पहले से घूंघट सूंघट ना बनाए चले चाहे, हरामखोर कतौ के। अब कहाँ भड़क के जाते तने जोर जोर चिल्ला। करवा चौथ डाला है ना, दुल्हन के सामान लावे कहे तो कहता है कल लाउबे। अरे तो कल लउबा सामान ससुर, उनका कहाँ गए बखोर ससुर? मेहरारू देखे कहाँ है? आपन मेहरारू नहीं देख पाओ, साथ दूसरे के मेहरारू देखे बिना दौड़ा जात, कहाँ गए दूसरे के मेहरारू देखे? तो बाबू दूसरे के मेहरारू नहीं, भैया के हमरे मेहरारू, मतलब लड़की देखे कहाँ है? अरे तब तोहरे नैहरे काम मत मन लगाई तो करबे करी सार। बतावे चला है। केठक समनवा चाही तोहका? करवा चौथ है ना बाबू, 3-4 दिन बाद करवा चौथ है, वही में कहता है आजकल, आजकल लगाए हैं, सामान हमारे टाइम से ना आई तो। चल ठीक है, तब काव काव चाही तोका? अरे बाबू बहुत चीज है, उनका हम लिस्ट बना के दे हैं ये सब। अच्छा, तब लिस्ट, ए बच्ची, तो अपने भौजी से लिस्ट लै ले पूरा, जितना हो सब हम ले चल, हम खरीदवा ले सामान। वो बखोर सरकार ने कहा घूमत बा। ला भौजी। चला आवा, घर में रखे जावा दे तू, चल। हाँ, जा, वो पूरा सब लिस्ट उस्ट बनवा के लेके आता। ओकरे भरोसे सारे रहब का, हम का जाने मेहरारू की इज्जत का होत है। ले बाबू। ले आए बच्चा। हाँ, तब। मगर एमा बाबू बहुत सामान लिखा है। अरे तो सामान लिखे रहे, जब साल भरे में एक त्योहार आवत, पूजे पाजे में सामान लागत ना सब। का का लिखा है हमें? साड़ी 2000 वाली मारून कलर। मारून कलर सड़िया? मंगलसूत्र, झुमका, चूड़ी, पायल, माथ बिंदी, टिकुली, काजल। बस, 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 चला। एक मोड़ के धइले। चला हमरे साथ है, तू झोरा थाम है ना? ठीक है बाबू। हाँ, चला बाजार। अरे डब्बा हाथ में का रहे है का? ये क्यों बाटे बाबू, एका घुमा घुमा खेली थी। अच्छा, तब एक रख देना, बाजार से आए तब खेले आ जा। एक रख, ये झोरा ले जाए। ठीक है। हाँ, आवा जल्दी फटाक से। चला बाबू। हाँ, चल। ई कवन झोला ले आया भैया? बड़ा छोट के हम सामान थोड़ी आए पाई। ई वाला मिल पाई बाबा। चला, अब दूसर लेके पड़ी, बाजार में खरीदे के पड़ी। का धाधा गड़ऊ का सामान जब से लिखा गए, चला गए ससुरारी है, और आवा इनका नाम नहीं लेता है, और इनके चक्कर में से भूखन मरी हम। आज आ जाए इनके हम हाथ पैर सब देख तोड़, कुछ समझ में नहीं आवत इनके। बतावा हाल, इतना जून होई, अबे कुछ बना नहीं का? का करती है घर में? हैं? चूल्हवा में अगिया नहीं बरी है का रे? का रे, ए दुल्हनिया। हाँ। तो एकदम मारे सोच रहे है का हमका? तू दोनों जन से बोला जिन, बता देते ही बस, हाँ। दोनों जने के बोले? तू तो बेटवा। अरे तो ऊ सार कहाँ बा, हम अकेले तो वही, हम ही तो बोलते हैं कि हम बोलते हैं। तो तुमका मालूम नहीं वो कहाँ का है? अब हमका का पता है, कैसे टाठी में चलनी सन लेके ई टहरत है। तेरा देखे खातिर रखे। तब हाँ, तब देख फिर हम सबको दिखावे का का है। तुमका मालूम नहीं ना कि आज करवा चौथ आता है? हाँ, करवा चौथ? अरे, तो पूजे वाला ना? हाँ। हाँ, तब कहाँ गा सारू? नैहरे गा हमरे। हाँ, ओ हो हो। तब नैहरे तोहरे भैया के जब लड़की देखे गा रहा, तब से उ आए नहीं? नहीं। ए, तू ही नाश करे हा, पर समझा देखा, अब हमसे थोड़ी मतलब है। जब तक शादी ब्याह नहीं भरा, हमरे कहे सुने में रहा सार। जब फिर शादी ब्याह हो गया, तोहरे कहे सुने में रही, आपन ससुराल देखे सार। हमरे कहे सुने में का है? तो उनका मालूम ना हो चाहिए, आज करवा चौथ आता है। अरे तो करवा चौथ है तो ओसे बतावा, हमसे का गुर्रा की जरूरत है? तो का करी बाबू हम फिर? अब का बताई, हमार सुबेरे सुबह बिना खाए पिए बत्ती गुल्ली है। हैं? तो एक काम कर, जैसे तने देरी रहे ना, 10-20 मिनट और रख ले, देखी सार बहाना बताए, कौनो लौंडा साथ नहीं निकल गया है, ले वो काम ढूंढ के ले आई। ठीक है। हाँ ठीक है भाई, सुबह से हम मार दे, अपनो मर गए। बतावा हाल, इतना दिन परेशान हो कि हम लाखों में एक देखे लायक पतोह लिया है, सार कानी के पीछे बौरान है। अरे, ए भैया, हे। हाँ दादा। ते रोहित है ना? हाँ। आज तब ओका हमरे कल्लुआ के जानस का? नहीं दादा, उनका हम नहीं जानित। अरे, तू ना जनबा, जनबा तभन बतउबा ना। जान था दादा बहन बड़बड़ाव चालू कर रही है हमही के। नहीं दादा, जानत है, बता दी का भा? अरे, बता दे, वो दुल्हनिया है भूखी, करवा चौथ। और सार कानी कहाँ 3 दिन से गोल है, अब अउबे नहीं भा। नहीं दादा, हम जानत है तो बताई दी। पूरे टाइम भा है, परेशान यहाँ हम भूखन मार बा, अपनो मर जाए। जा ठीक बता, देखी सार कहाँ है। ओहो दादा, गए लगा, कल्लुओ नहीं है, अब मजा आई। ते भौजी से मजा ले। ई धाधा गड़ा के बेरामे जाए, नई नई चीज खातिर हम भूखी है, उनके पता नहीं ना है। ऐसे सुबह से बिना खाए पिए हम परी यही। एका तनको हमार ख्याल नहीं ना है, एके नाश हो जाती। का हुआ भौजी, काहे बरबराती है, भूखी पियासी? अरे देवरऊ, का बताई हम, ई कल्लुआ दादा गाड़ा सुबेरे से पता नहीं कहाँ गा है, कौनो पता है नाही, हम भूखी है करवा। अच्छा, अबे नहीं आया, इनका पूजे के टाइम तो हो गया। अरे सब पूज लेहेन, पानी पीने ना वैसे मरत ही। जाने भौजी। हाँ। जैसे समनवा तोहार घटत बढ़त रहन, हम पूरा कइ देत रहे, वैसे समझ ले भैया घट गा हैं। भैया बिना जौन कमवा अटकत होए, चल हमसे पूरा नहीं के ले तू। अरे हाँ देवरू, सही कहा था। खाली तुका देखेंगे तो हच नहीं ना। मगर भैया जान जाइए तो? तू भैया के टेंशन काहे लेता है? अब एक दिन रात में लड़े रहे ना, तो मारे रहे एक दर्जन पूरी चूड़ी टूट गई थी। अब की मारब ना, दोनों दर्जन चूड़ी टूट गई, मगर कोनो टेंशन नहीं ना। तू चला बस, हमारा व्रत तोड़ा बस। ठीक है। चला तू चला। चांद निकरा है। अरे। लाओ फटाफट पानी पियाई। अरे औरो कुछ रसम होत है, रुक जा, चांदे के लग नहीं होता है, पहले पूजा जात है। पकड़ा इसे। भौजी, भैया तो ना आ गए? अरे तू टेंशन काहे लेता है? ई का बा? अरे, ई वीआईपी लाए हैं। लावा, रुका। पकड़ा। मेहरारू के हाथे मार खाए के आदत पड़ गया है। तिथे त्योहारे हम भूल जाई था। करवा है, करई है, सब कौन कौन त्योहार आवत रहा। एक तो ससुरारी चला जात, आओ जो थोड़ी कहा था। हैं? तो दिखा तो ना। बाबू तो आज भड़क के हमका लागत है निकाल न दें घरा से। कर हे? हिम नहीं। चिंटुआ? बाबू? हैं? क्यों है ये नहीं? छता तो नहीं चली गई थर के और ये सजाई के। भगवान आज खाली मेहरारू के मार से बचाए ले बस। ला, पनिया पियावा। करे। का सो? सती सावित्री। ए, फाड़ देम त हियाँ आवा। ए भैया, जौन घटा बढ़ी रहन, एकदम पूरा। हाँ, तो पूरा तू कइ लिहा जाए ना, अब घटा बढ़ी बराबर होइ गया, अब हमरो तोरो हिसाब बराबर होइ जाए ना, आवे हम आवा। तब खाली हमरे घरे में घर फोरवा करे के बाकी रहि रहा बा, हाँ? अरे भैया। सब खिया तो नाक कटाइ लिहा जाए, खाली हमरे खिया बचा रहा, हमरे खिया कटाइ लिहा। तब यही करे के चाहिए तोहका। हियाँ एक करवा चौथ पूरा करावत हा, घटा बढ़ी करवावत हा, 12 महीना हम जाए हुआँ बाहर रही और तू हियाँ घटा बढ़ी बराबर करा खाली। अरे भैया, छोड़ दे। तू आज से दूसरे से जाए लायक न रहबे ना, ये हाल कही दे। तोहरे मेहरारू नहीं है, दूसरे के मेहरारू के साथे करवा पूजावत भाई। अरे हैं? भैया, छोड़ दे। छोड़ तो देबे करब, लेकिन उ हाल कही छोड़ब ना। अब ए, रेशमा बानो, ले चला, हमार उम्र बाढ़ी गई। ई ले लेगा सब, ई चलना सलना ना, ले चला ऐसे खाली आटा चनाई। अरे तो हम का करी, वहीं कहें देवर के साथ शुभ हो रहे खातिर हमारे का करी, पियासी रहे सुबेरे से, तोहार तो पता ही नहीं रहे से। शुभ तो होइ गया, 1 घंटा लेट होइ गया, सब होइ गया, हिसाब बराबर कइ लेन, कहता घटा बढ़ी बराबर करत है। यहाँ आके बढ़िया अपन शौक श्रृंगार के सामान हम खर्चा करी, मजा वही ले। तू जैसे सोचा था वैसे कुछ है नहीं, ठीक ना? उनका हम देवर की नजर से देखी थी। अरे देवर की नजर से देखत यह हम जानत ही, वही दिना सरवा जब बैठा रहे खटिया पे, छुअत रहा हमरे समनवा। खाली तोरे शंका घुसी है, समझा ना, और कुछ है नहीं। शंका घुसी नहीं है, चुपचाप चला, चला, नहीं हमार खोपड़ी ना खराब करे त्योहार के दिने। नहीं उठा लेब लब्दा तो हम मार मार सर कही देबे। चल, अब करे, छूछे लेके आए, हम फला वाला का होई गया? भूख लग रही, सब खाए रहे हम फला वाला। पूरा बोकरी छेड़ी भय है, पूरा खाए रहे है, का लेके आए, पूजे कहे चढ़ावे बरे सब लागी। हाँ, तो भूख लग रही है, खा ली ना हम। तो बरत तो वहीं तोड़वावत है। तो पानी नहीं पिए है ना, पानी बहन पिए। अरे, बजर बहिकट गया, बट, हट, हरामखोर।